का हो बैगन, का हाल बाय? अरे आलू भैया, बढ़िया बा एकदम। अरे कस तू आज यहरी देखाए गया? अरे यार, जात हई बजारी, तो रहिया म तू देखाए पड़ा, तो उहे मुड़ गयन हम। अच्छा, आवा बैठा, दुइ पैग मारा, फिर जाया बजारी बजारी। अरे नाही भाई, ई सब हम नाय पीतन। अरे जब तक बाय जीव तब तक दारू पीऊ, और जब ना रहे जीव तो के कहे पीऊ? दारू पिए से बहुत नुकसान हुअत है यार, दारू वारू ना पिया करा। यह देखा, आए गया ज्ञान बाँटे। कवन नुकसान हुअत है, बतावा? पहिले ई बतावा, केतना दारू पियत है रोज? जवन पी ली पाँच छे पैग। पाँच छे पैग मतलब कई रुपया के? अरे, 500 रुपया तो होइन जात है। और कई साल से पियत है तू? जवन होइगा होए बीसों साल। हाँ, तो देखा, एके मतलब 500 रुपया रोज के हिसाब से एक महीना मा तू 15,000 रुपया के दारू पी लियत है। मतलब एक साल मा 1,80,000 रुपया के। यही हिसाब से तू पिछले 20 साल मा 36 लाख रुपया दारू के पीछे उड़ाए चुका है। अब सोचा, तू इतने पैसा में तो एक ठी बढ़िया मस्त कार खरीद सकत रहा और एक ठी झक्कास बंगला बनवाए सकत रहा हा। यही ताईं कहत हई, दारू पिए से बहुत नुकसान हुअत है। अच्छा, ई बतावा, तू पियत है कि नाय? नाही, एकदम नाय। हम तो आज तक हाथ नाय लगाएन। हाँ, तो चला फिर देखावा आपन कार और बंगला। और का, जब तू नाय पीता, मतलब तू इतना बचाए लइ गए है रुपया, तो चला देखावा आपन कार और बंगला तो हमें।